जीजी, अब पहटाना पुरवाओ जीजी, बहुत पियास लागा, बड़ा तेज घाम होइगा जीजी। अब भाग चला घर का, डिब्बा में पनिया बा बताइबू, तो डिब्बा के पनिया गरमाए गा, हमार बड़की जीजी पी नाई जात बाटे। का करे दखिनाही बेचारी लौखड़ी गई, वही चूल्हा चक्की में रह जात ही रोज। आ बहरे निकलते नाई, बहरे के घाम ना लागे, ना हवा बयार लागे। चलो हो जीजी, चली भाग चली। माई लोगे, इही मेर का सुहताए सुहताए कटबू, त 6 महीना लागी काटत। मारे बादर के होता है, देखत नाई इनके हाली हाली काट ली, दाई ली। हमार तो जू लाग है हमरे भूसवा में। जान तू, गहुआ भीजे और चाहे बचे, ओसे हमसे ना मतलब है, बाकी हमार भूसवा बच जाए। अब की हमें भूसा बेच के झुलनी लेके बाटे, झुलनी, जानियो। अच्छा, हमार बड़की जीजी, मने गहुआ भीज जाए, भूसवा ना भीजे, हाँ? जौन गहुआ खाए के बाटे, भीज जाए, अब भूसवा ना बेचे के बाटे, झुलनी लेके बाटे, तो भूसवा बच जाए। जीजी हाँ, भूसा के चक्कर में हमरन का मारी ना ढारा। चलो, बड़े जने से कह दिया बा, झुलनी लाई दे हैं तोहरे ताई। पैसवा तू देबू माई, हाँ? देबू रुपया झुलनिया के? जानत हो, आज तक एक्को चीज गहना झिनकुआ के बापा हमरे ताई लाई दीन है? आग लागे जा, हैजा परे जा, सुलगा फूटे। एक्का पैसा उनके कमाही का जानित नाई हम। ऐ आग लगे तोहरे कमाही ओ रजऊ, लेहला नहीं झुलनिया ना। आग लगे तोहरे कमाही ओ रजऊ, गड़ौला नहीं झुलनिया ना। जब से लाया गवनवा हो रजऊ, गढ़ौला ना एक्कौ गहनवा ना। ओ आग लगे तोहरे कमाही हो रजऊ, गढ़ौला नहीं झुलनिया ना। ये हमार बड़की जीजी काहे के दुखी होत बाटी, जब भूसा बेच के तन झुलनी लेक बा त टेंशन ना ले जीजी। हमारी जीजी भाग चलो कही थी, हमसे काटी ना जाई। हे ललकी दखिनाही, ये पहटवा वरवाए ले, बहिनी वरवाए ले। आखिर में काटे के बा हमरन का। त वरवाए ले, जतरे काटे रही, वतरे फायदा रही। अब पनिया गरम कहत ही त अब्बा क्या जाने, क्या जाने अब्बा बहिनी लोग पनिया लइके आवे। हम कही आए रहन है कि बच्ची हो, कुछ देर लागी हमरन का, तो पनिया गरमा जाई, तनी ठंडा पानी बढ़िया, आ एक एक 2 किलो जिलेबी, आ दू चार दर्जन समोसा ले आयो। त है सकत है लावत हुए, बहिनी ना लावत हुए त बूढ़ा के जाने लइके आवत हुए। जीजी, तू ना घुसकबू, ना घुसकाई देबू। हाँ, नहीं तो जो कहूँ बीमार उमार हो गया ना, घाम लाग गए, तो हम दवाई का पैसा तू ही से लियाबे, तू ही से लियाबे, जाने रहे हो। हाँ, और कने बड़की जीजी बानी बानी हमरन का राखे बाटिन, हमरो नहीं काटे जीव कहत है। तीन जनी ननद, आ चार पाँच ठो के लड़के, एक जनी बूढ़ा, बुढ़ऊ, क्या जने खेते देखी नहीं पड़े है। यह देहिया में आग लागत है, आग बड़ा लागत है भकर भकर। यह जरा कहत है कि हम खेत बारी किनारे नाई, जान पसा कि कुल्हिन भिरिया हम रही हैं, अकेले पेटिया खाए कहिया, कुल्हिन भीर हम ही लाते रही। सही कहत है तन्हा ललकी दखिनाही, क्या पानी लेके ना आई, ना दाना लेके क्यों आई? हाँ, आवे खुद तब लेके आए गए होते। निश्चित ही ना सब की डब्बा लेके गए, का ना जाने डब्बा खाली लेके गई कि पानी लेके गई। हाँ, खाली गई तो गई, के खेते देखी ना पड़ी है। हमरा तो गुस्सा लागत है। एक काम कर कि क्यों ना काटा जाई, क्यों ना काटा जाई, गेहूं परा रही ऐसे। आ चल हमरे साथे। आग लगे तोहरे कमाई हो रजऊ, गढ़ौला नाही झुलनिया ना। अरे केउ हयो घर हो? हया केउ छिन्नू होई गया, कुल्हिन घरे कहूँ वही बिलाई गया। किया केउ छिन्न करत हियो? आ मटकना, तू अकेला रहा चाहत हियो घरा में, कुल्हिन घरे उछिन्न होई जाए। हम का चाही थी? हमरा चाहे का हुआ, कहा बूढ़ा टूढ़ा? हाँ? बिना खाए से तीनों मिला मरा जाता है खेते में। हाँ, दू दू जनी पट्ठा राखे बाटे दू दू जन का। आ नाई कहे कि हाँ, जवान जुहान बाटे, दोनों जनी ले जा खेत का एक लोटा पानी दे आओ। कब हिलाए जाइए बहिनी लोग, घाम लग जाई, करिया होई जाई हैं, पानी लाई हैं खेते तो। ई डिब्बा ना हो पानी लगा रही हथियो, 20 लीटर आवत है यह गलनवा में, कुल पानी पी लियो। केतना समुंदर सुखत हो तुम्हें, बहुत पानी के जरूरत लागत है, हैं? त हम अकेले नाहीं रहना बूढ़ा, हमरा दुनो जनी दहरनिया रही, तनहन पियास लागत है, पानी गरमाए के बहाए देन, ठंडा पानी जेरा कहत है पी ली, त का पी ली? अनहु दुनो जनी गए होते, एक पहटा कटाए दिया होते, त हाली भरा न जा, सही ना न जाता कटैया, हाँ? नाही, नाही बाबू, हम त ना जाबो गाँव। गेहूँ काटे। जानते हैं, गेहुआ को पतिया तिया लाग जाता है हथवा मुँहा महिया, खौराए जाता है हथवा मुँहा, गड़त है करू गेहुआ का बलिया। ए बहिनी ए, बड़ी बड़ी रोटी बनाई बा हथपैया मुआट मुआट, ओका गटा गट लील जाबो। खाए के दइया गहुआ के रोटिया ना गड़ी तारे। अब बलिया गड़त है, टुड़वा गड़त बा, कुने तारे गड़ते चुभते बाटे। चुप रह रे दखिनाही, चुप रह। एने लोग का ना कहाव करे का। कोमल कली बाटी ने मुरझाए जइया बहिनी लोग। तनके भैया लोग यहाँ देखिए, कहीं हमरे बहिनी लोग मुरझाए गई, कोमलाई गई। मने भैया लोग देखिए का करिए, आ? जान करिए, जान ये रवाई लोग करिए, और कहिए कि हमरे फुलटुरवा मुरझाए गए, कोमलाए गए, करिया हो गए, हथवा तहार गड़त है, मुँह खौराए गा। देखो रे माई, देखो इनके तीनों जने, हमरा दोनों जने का केतना कुल कहती बाटे। आ तो कुछ नहीं बोल पावती हूँ। हाँ, तो एक हिसाबे एन्हनों का कहब ठीक है, बहिनी लोग हो। अब झिनझिन लड़िका तोहरन नाई बाटे, तोहरन के चार चार पाँच पाँच लड़िका बाटे, माई है तो माई, त टहल करे लायक है, बैठे के सिवाने का काम रहा कराई ले होते, हाली एन्हनों छुट्टी पाई जाती, त तोहरे दोनों जने का एन्हनों महाती, हाँ, कि हाँ, हमार नंदी हमार दुख तकलीफ जानत ही, हमार काम करावत है, बाकी त नाई गए बहिनी, बहुत कहें तबो नाई गए, तब हम का कह सकी थी? ए माई, हम कहियो गेहूं ना काटे, हम तो ना काट पाइबे। के रुसिया रहा, चाहे रहे, मना हाँ, नहीं तो। हाँ, हाँ, ना काटा बहिनी, ना काटा। चला वाला के पलंग तोरा। गेहूं काटे पीटे न जइहे, सिवाने काम न करिहे। चार रोज का ससुराल जइहे, तो ये बूढ़ा टूढ़ा टूढ़ंचा जे हमरे बाटी। बुआरा ही बुआरा। सीधा रे, पिसान रे, चाउर रे, गेहूं रे। हाँ, खरीद के आवत है कट्टा कट्टा दाल, कट्टा दलिया उठवाई दिए थी। तहरे तीनों जने बहुत हमरे बिटियन का देखे जरी जाती हो, हाँ? हमार बिटिया कहूँ ना जइहैं, तहरे सब जरो चेतना जरी पाओ, बिटिया हमार कहूँ ना जइहैं, कहूँ ना जइहैं। हे बूढ़ा, तहरे बिटिया न कहिया नवासा नाई लेग बा त एतना दावा, हमरन का घर दुआर त हमरन का दउए नाई, त रहे दे हमरन का दावा ना रहे। तहरे बिटियन का दावा, सब कुछ तहरे ने बिटियन का, त काम करो। कि खाग दाई जे रहे, ते करहु के दाई रहे। अब तहरे दुनो बिटिया मिल के तुहू, सब जनी मिल के 10 बीघा गेहूं काटी ढारो, काटी ढारो। अब मोटका जीजी किनारे ना जइहैं, हम तो चलन नइहरे। हमरे बिटियन का देखे जरी जात हो, जरी जात हो। तो ठीक बा ना बूढ़ा, ना हम रहबा, ना हम जरबा, ना हम करबा, ना हम खाबा। जाई थी हम। अरे मोर माई, हमार बड़की जीजी, जब तू जाबू अपने नैहरे, तो हमहू जाबे अपने नैहरे। हम मेहरे के सबका बना खवा ना पइबे, और इतना कुली खेती बाड़ी ना कर पइबे। जब बड़की जीजी आ दखिनहा जइहैं अपने नैहरे, तो हमहू नाई चुकबे, हमहू भाग लेबे भैया, एक दुई तीन हो जाबे, हमहू नाई कर पइबे घर के काम और फिर खेती के काम। अरे मोटकी, ललकी, दखिनही, रुकि जा, रुकि जा, ना जा, गहुआ से जुआ लेके काटी बीनी बहिनी, हमरा बस का नाई है, पुरनिया है ना बहिनी, ना जा, ना जा, हमारा पता ही है। बिटियन का राखे, बूढ़ा बिटियन से कटाओ, जे खाई ते करी, हम जाई थी।